अरे दखिनहा, मोटकी जिज्जी के हम बोलाओ, कहाँ रह गई? अरे मोटकी जिज्जी के हम बोलाइबो, कहाँ रह गई? जनिहैं नहीं नौकी दुल्हनिया देखे गउँवा महिया आई नौकी दुल्हन। अरे नौकी दुल्हनिया के जइहैं नहीं देखे, कब्बे से नहीं आई ही, सब जने देख चुके, हमरे ही सिर्फ बचा हो, नाय हो भीगा हो। अब चली देखे, बोलाओ मोटका जिज्जी कहिया, तब तो अइहैं, बोलाओ हो दखिनहा। बोलाइत, बोलाइत जिज्जी, रुकी रहो। अरे मोटका जिज्जी, मोटका जिज्जी हो, ए मोटका जिज्जी, आओ चली गउँवा में दुल्हन आई, चली देखे गउँवा महिया। आ चली जल्दी आओ मोटकी जिज्जी, मोटका जिज्जी हो। अरे गउँवा में आई मोटका जिज्जी, दुल्हन आई, सब जने गउँवा भर देख डारिन, हमरे सिर्फ बचा मोटका जिज्जी, जल्दी आओ। केहू देख ना, केहू बचा ना है देखे कहिया, चली दुल्हनिया से पूछ पछोड़ लिया जाए, कैसन ही का, कैसन ओकरे गुण कैसन है, चल आओ हे मोटका जिज्जी, मोटका जिज्जी हो। अरे रुकी रहो दखिनहा बहिनी, का इतना जल्दी तो हुआ नहीं। आइत है, आइत है, रुकी रहो। अरे दुल्हनिया भाग नाई जाए, अभी 7 दिन नहीं, अभी 7 दिन में अब चाहे जब जा सकी थन, अभी दुइये दिन तो बीता है, 5 रोज अभी समझ लो रही, 7 दिन के लिए आवत ही। और रुकी रहो, आइत हन, और दुल्हनिया कहूँ भाग नाई जाई कहूँ, और दुल्हनिया से चाहे जब पछुआर लियो, चलो पूछा जाए, देखा जाए कौन नियर ही, ओसे कुल चीज लेकिन पूछ लिया जाए, का जान लियो, रुक जाओ, आइत है, आइत है, तबे दलिया भरत रहन, दलिया भर के हम आइत हन, दलिया छौंक दी हम, तब दलिया भर के, ठीक है, आइत है छौंक के, ठीक है। हाँ, हाँ, आओ जीजी, जल्दी आओ, लेकिन नहीं तो अब दुल्हनिया तब लेट हो जाई, नहीं तो दुल्हनिया बढ़िया से देखाए नाई पाई चेहरवा, काहे से कि वो कब तुम्हें कौन बाहरे बाहरे जाके रहा था तनी भर, ठीक है, जल्दी आओ जीजी। हाँ, चलो दखिनहा, चलो, चलो, चलो देखि आवा जाए दुल्हनिया कहिया, नहीं तो तोहरो बतिया सही है देखात है कुछ कुछ। चलो, चलो देखि आवा जाए, चलो हो जीजी, तीनों जीजी हमरे साथ चला जाते दुल्हनिया देखे। आहे, दुल्हनिया से बढ़िया बढ़िया सवाल पूछो, ठीक है, ताकि वो बाझे ना, और बढ़िया बढ़िया सवाल पूछो, खाना ना बनाए के आवत है कि नहीं, ओकरे गाना वाना गावे के आवत है कि नहीं, भोजपुरी गावे के आवत है कि हिंदी गाना आवत है, कौन गाना आवत है, जरूर हमरे पूछा जाए, ठीक है। एक कथी हमरे उ शर्माए उरमाए ना, उसे हमरे दुल्हन से कह दियो कि बहिनी, दुल्हन शर्माए उरमाए ना, चाहे जौन चीज चाही तो बतायो, ठीक है, ऐसे चलो हमरे पूछा जाए, ठीक है। अब गाँव में ही दुल्हन जाती देखे, इतना ध्यान रखो, ठीक है। हाँ, ठीक है मोटका जीजी, चलो। अरे मोटका जीजी, एनही हुए दुल्हनिया, एनही हुए। चलो इन्हीं से कुछ पूछ उछ लियो, तब पूछ पछाड़ लियो कि कैसन ही कैसन नाय दुल्हन बाऊ, तब पूछो ही, तब पूछो मोटका जीजी, तुही पूछ पइबो बढ़िया से। अब हमन के तो शर्म लागत है, का कही अब हमें। जाओ दखिनहा, तुहू दुल्हनिया शर्म लागत है। जा तू जैसे दुल्हन होई गई, लागे तो शर्म दुल्हनिया कहिया, और लागत है तुही कहिया। ये तू दखिनहा, तुही इतना तनी बस समझ ना है कि दुल्हनिया के शर्माए के चाही, और तू दही के शर्मात हू। जा दखिनहा, कहो बड़की जीजी, तुही उन्हें बताओ ही। अरे नाही, नाही जीजी, तुहू मोटका जीजी, तुहू ऐसा लाल जाती हो। बस हमरे सब ऐसे करी थन। अब मोटका जीजी, तुही कुछ पूछो इनसे, दुल्हन से। अरे अच्छा, अच्छा, चलो हम ही पूछ ली थन, तोहरे काहे चिंता करत हो? चलो हम ही पूछ ली थन। तो दुल्हन बहिनी, कई तक तू पढ़े हो, ई बताओ, ई कई तक पढ़े हो? तोहार पप्पा कई तक पढ़ाइन ना, कौने स्कूल में पढ़ाइन ना, कुछ बताओ ई बहिनी। अरे मोटका जिज्जी, नमस्ते मोटका जिज्जी। अरे हम नाई देख पाएन जिज्जी। अरे दखिनहा बहिनी, तुहू, अरे तीनों जिज्जी, नमस्ते, नमस्ते तीनों जिज्जी। कहिया जिज्जी हम नाई देख पाएन तो मोबाइल में हम ईयरफोन लगाए रहेन ना कनवा में, है ना, एक नता नाई देख पाएन तो बैठो गाना सुने लगे रहेन ना। और जिज्जी बैठो बैठो पानी वानी पी लियो। अरे नाही, नाही दुल्हन, ऐसन कोनो बात नाही है। अरे हमरे पानी वानी पी के आहन, तू गनवा सुनो, सुनो तू हो तो, ओकरे बस हमरे पानी पी के आहन, बस तुहे देखे आए रहन तनी भर की कैसन हो, कैसन नाही, तो कुछ पूछे उछे आए रहन तनी भर बहिन, दुल्हन। नाही जीजी, बस ज्यादा नाही पढ़े हन, हम 8 तक पढ़े हन, हमार बापा उतने पढ़ाई नाही ना, त 8 तक पढ़े रहे ना, ज्यादा नाही। अब इतने भर हमहू पढ़ पाए ना, आप लोग जनते, अब आप लोग के हम कार्टूनवा देखी थन बहुत, नीलू कार्टून चैनल पर हिया, नीलू कार्टून चैनल के हम सब्सक्राइब करे हन। हम देखत रहन, एक दिन आइ गए रहन नीलू कार्टून चैनल वाला वीडियो, वही नीचे वाला लाल लाल बटन जलत रहा, हम सब्सक्राइब कर लिए रहन। बस हम पूरा वीडियोवा हम तोहार देखी थन, ललका जीजी तीनों जन के हम वीडियोवा। भैया लोग, आपो लोग निचवा देखो, जलत होई। अरे हम दुल्हन होन, हमहू सब हमरो बतिया मान लियो। अरे दुल्हन, तू तो देखते ही नीलू कार्टून चैनल, हमारे एक चैनल और है, वो अभी नहीं जानती का? चलो वो तुम्हें बताई थन, चैनल कहिया। हमरे वो दूसर के चैनल ना है मोहित कार्टून चैनल, उहू पे है ललका जीजी वाला वीडियो आवत है। आप का करत ही, जाए देख लोग लिया करो वीडियो। अब तुम्हें ये बताओ कि गाना वाना आवत है कि नहीं? अरे मोटका जीजी, ज्यादा हमरे गाना ना आवत है, बस ऐसे आई जात है, कौनो गाना वाना गाय दीथन, मना महिया आवत है तो सुनाई दीथन, बस ज्यादा ना आवत है हमें गाना वाना, उतना हम इंटरेस्ट ना रखी थन ज्यादा गाना वाना के ना, यही के नाते उतना हमें ना आवत है गाना वाना। बस कहूँ कब्बो कभार सुन लिहन तो सुनाई दिहन, नहीं तो ज्यादा वादा ना गाई थे। और वैसे भी हमें कौनो शर्म वरम ना है जीजी लोग, आपो लोग से हम बिचवन में रही थन, कहूँ मने हम शर्माए कहिया है, हम जब शर्माबे तो कहाँ रहबे, हम आप लोगन से बोली नहीं पइबे, यही नाते हम शर्माई तरमाई तो ना है हम जीजी। हो, आप लोग चिंता ना करो का कथी, हमें कौनो शर्म नाहीं हो का कथी। अरे नाही दुलहिन, तुहूँ एकदम वैसे ले ली। मोटका जिज्जी बस तो ऐसे मजाक में पूछत रही कि मने गाना वाना तबे आवत आवत है कि नाय। वैसे भी गाना वाना आवही चाही, सावन के गीत देखो, सावन आवे वाला है, बैठौरी भी चलत है, अब बैठौरी भी आवे वाला है, समझ लो चलते है। ओकरे बाद फिर देखते हो, अब दुलहिन लोग सब लेके आवते हैं, अब गाना वाना तो यादे रहे के चाही, तो बढ़िया याद रहती तो ठीक रहते है कि नाय हो। अब हम दखिनहा होई, अब सबका से गाना याद रहते नहीं है, हम ही के कुछ याद है। अब दुलहिन तुही कुछ सुनाई दे को गाना। अरे हाँ, हाँ दुलहिन, देखो सब जिज्जी लोग कहा थी तो कोई एक गाना सुनाई दियो, का शर्मात ही झूठे। अरे एक गाना सुनाई दे, शर्माए अरमाए नाहीं चाही दुलहिन। अरे नाही जिज्जी लोग, हम शर्माइथन? हम नाही शर्माइत अरमाइथन, हमहूँ तो होइ सके हथिन, हम शर्माइत थोड़ी ना हन, हम गाना कथी, हमें गाना आवत है मारे कुल, लेकिन अब अभी उतना नाही याद है, लेकिन गनवा कहीं हम थोड़े के रिपीट करबई, याद करबई, तो तोहरन के हम बिहान पर भरे में सुनाई देबे जिज्जी लोग, आप लोग चिंता ना करो। तो देख आपो लोग कहीं एको गाना अगर याद हुए सावन पे तो सुनाई ढारो जिज्जी लोग, आपो लोग ही, हमहूँ सुनाई ढारबे, ठीक है? अरे चलो कोनो बात नहीं दुलहिन, जब याद हुई तो एको गाना सुनाई उनाई दियो। अब ऐसे बताओ अपने गाँव के हाल चाल, का हाल चाल है, कैसन तोहरे गाँव के लोग रहत है, अब कैसन कैसन खेत बाड़ी करत है, का बताओ, बिया बैठाए वालन होई गए कि नाहीं होई गए, बताओ ई दुलहिन। अरे नाही मोटका जिज्जी, हमें चाहे जौन गाना याद हुई तो हम अगले वीडियो में हम सुनाई देबे। आप लोग नीलू कार्टून चैनल के सब्सक्राइब कर लो ताकि नोटिफिकेशन आप लोगन के लगा पहुँच जाए, सबसे पहले वीडियो आप लोगन के लगा जाई। भैया लोग, आप लोग चैनल सब्सक्राइब कर लियो, है ना? ठीक है, ओकरे बाद फिर हमार कौनो भी गाना याद हुई ना मोटका जिज्जी, तो हम सुनइबे मोटका जिज्जी, आप लोग कथी चिंता ना करो। और हमरे गाँव के लोग जौन है, सब ठीक रहत हैं, सबके हाल चाल बढ़िया है। हमहूँ 5 रोज बाद जाइत हन, देखे तो सबके हाल चाल लेबे। ओकरे बाद फिर हमरे गाँव में बैठौरी शुरू हुए वाला है, उहूँ सब बैठौरी शुरू हुई जाए। बैठौरी बाद देखत ही सावन का महीना आ जाई, सावन के महीना में सब सेलुआ उलुआ झूलू है, वही में हमहूँ देखा बहिनी झूल उल लेबे। अब वैसे तो झूले के नाहीं चाही, दुलहिन होइ गइन का कही। अब वैसे आओ जिज्जी लोग, आप लोग बताओ कि तुम्हें झूलत उलत ही कि नाहीं, आप लोग ही बताओ। दखिनहा मोटका जिज्जी दोनों जनी बताओ, ई का करत हो आप लोग, बताओ ई। अरे ठीक है दुलहिन, कौनो बात ना, अगले वीडियो में सुनाई दियो एको गाना, ठीक है? तो अगले वीडियो में सुनावे कथी भैया लोग का करें? तो भैया लोग, आप लोग नीलू कार्टून चैनल के सब्सक्राइब कर लो, नीचे वाला लाल लाल बटन जलत हुए का दबा के करिया कर लो आप लोग। और एक चैनल और है मोहित कार्टून चैनल, ओहू जाके आप लोग सब्सक्राइब कर लियो, ताकि ओहू के नोटिफिकेशन पहुँचा रहे, ओहू में हमरे गाना वाना गाई थन, ठीक है? आप लोग कथी चिंता ना करे। और मोटका जिज्जी एको गाना वाना सुनाए नाहीं पावत है, ऐसे बैठी ही। अरे नाही, हमहू कहीं याद ना आवत, हमहू अगले वीडियो में सुनाई देबे एक गाना। तो तब तक आप लोग नीलू कार्टून चैनल सब्सक्राइब कर लियो, ताकि हम जौन गाना गइबे आप लोगन के लगा पहुँच जाए। अब भैया लोग, आप लोग वीडियो देखा करत हो ना, आ ये देखो दखिनहा बहिनी एको गाना गावत नहीं हो, बोलते ही नहीं कुछ। अरे अरे, हमें एक गाना आवत है, लेकिन अभी नाहीं गइबे, बाद में गइबे, ठीक है? अब दुलहिन जब गई है ओकरे बाद गइबे, काहे से दुलहिन के आवाजिया बड़ा मीठ लागत है। देखी आवाजिया उनके कवन नियर है जब सुनाई है गाना तब। अरे ठीक है जिज्जी, कौनो बात नहीं, हम अगले वीडियो में एक गाना सुनइबे ही, तो ओका फिर तोहरे सब सुनाई दियो हम ओकरे बाद ना, हम एक गाना सुनइबे ओकरे बाद तोहरे दोनों जनी सुनाई दियो, तीनों जनी मने, तीनों जन का सुनावे के पड़ी जिज्जी लोग, आप लोग कहीं सुनावे के पड़ी, ताकि हम देखी कि आप लोग के रगवा कैसन बैठत है, ताकि हमहू देखी वैसा हमहू तब गाई वाई गाना, ताकि हमहू कहीं बढ़िया बढ़िया गाना याद हो जाए जिज्जी लोग। आप लोग दोस्तों के कार्टून हम देखते हैं रोज नीलू कार्टून चैनल पे 6 बजे हम वीडियो देखी था रोज, आपका वीडियो 6:30 बजे ही हम नेटा चालू करे रही तब आ जात है। अरे हाँ हाँ ठीक है दुलहिन, कौनो बात ना, अगले वीडियो में सुनाई दिहु गाना वाना, हमहू सुनाइबे, ऐसन कौनो बात नहीं है। अब दूसरे वीडियो में हम मिली थन। अब भैया लोग, आप लोग जो नीलू कार्टून चैनल सब्सक्राइब कर लियो, जो देखा था वीडियो के नीचे वाला लाल लाल बटन जलत हो, दबा के करिया कर लियो। और एक चैनल और है मोहित कार्टून चैनल, वो के सपोर्ट कर लियो, जाके आप लोग सब्सक्राइब कर लियो आप लोग चैनल कहिए। अब वीडियो देखा करो आप लोग, काहे के नहीं देखा था। तो आप लोग कहिए, आप लोग अपन ख्याल रखिए, तो हम मिली थन दूसरे वीडियो में, तब तक के लिए नमस्ते।